मैं रामचंद्र यादव। वाह। ग्राम दसौली पूरे रगड़गंज। ओहो। तो मोबाइल बहुत हीट हो रहा है। अयोध्या, जिला फैजाबाद। वाह भैया। ये का खोलवा दे तो भूख लगी, खाए ली। मोबाइल नंबर है 6230582859। 59। 6230582859। और गाई? आप सबके बीच में एक देखा। पीछे चली जाओ, पीछे से, पीछे बस। भैया, ये नए फैशन की, ये युग के भैया अनुसार बाबा। आप सबके बीच में भेज रहा हूँ। ओह। और हमें पूरा विश्वास है कि आप लोग पसंद करेंगे जरूर। वाह भैया। तो जमादिस की महफिल में सजाए हुस्न बैठी हैं। आई, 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 आई। हमें जान परत बा हाँ, हाँ। कि भैया बलेसर दादा के आजा आइया हो। आजा नहीं, हमार नाती रहे। अच्छा, अच्छा। जमादिस की महफिल में सजाए हुस्न बैठी हैं। वाह बच्ची। बरसता नूरे कयामत लेकर के बैठी हैं।